अगर तू हमार पैसा लेहे होत्या ना, हाँ। हम कैसे मांगित जानता है? बतावा। एका छोड़ा, बतावत है। ये पैसा मांग जात है। तो? हे, ऐसे पकड़ित। हो, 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 हो। यस मांगित। काहे मारत है? देखत हा, पूरी पन्न में केहू के राजू नहीं के भूसा देखात ना इन्हें। लेकिन हमार देखात बा सार, परो बा ही। रखे गल्ली ना, पूरा घर सार चुअत बा। बेच के खरीदऊ वाला ना मिलत बा यार। बतावा। हाँ। ये भुसवा के लगा काव करता है? यार, एका बेचे के रहा, जो रखे के रहा, रख ले, और रखे के जगह ही ना हमरे। हाँ। सोची एका बेच दिना, भीग जे कौन हिया। हाँ, बात तो सही है कहा था। देख ले भैया, एकदम सही भूसा बा। सब 1200 में दावत रहे, तू 1400 में दाई से, उसे दावा यही एक मारा, जोने भूसा बड़ा नीक निकले। देखा, बहुत बखान न करा, ऊपरा जोन बा, हल्का हल्का हम देखत ही सेवरा आई गया बाटे। अरे, उ तो भैया, जोन परसों ये थोड़ी सी बुनिया आई गया रहा भाई की वजह से। हाँ, हाँ। बाकी निचवा सही बा। हाँ। नहीं, बेचवा देबे करब। हाँ। काव रेट से बेचत आ भुसवा? अब भैया, हमरी जान तो गाँव में यार सब 500 में बेचेन है। अरे यार, 500 में, और सब पन्न में जौन बा, कटवाए कटवाए भूसा बनवाए बनवाए घरे धइले हैं यहाँ। जे बहुत अलगर्जू है, उहे ले। एका हम 400 रुपया कुंटल में भले बेचवाए सकित है। चला ठीक है भैया, बेचवाए दे, भीगे सही बा, कुछ ही मिल जाई। हाँ, बाकी 100 रुपया हमार कमीशन रहे। अच्छा, मतलब 400 में बेचवाबे, 300 हमका मिले, 100 रुपया तहार कमीशन है? हाँ, तो बिल्कुल। अरे, हमहू तो ग्राहक हेरब। हाँ भैया, न मिले तो भट्ठा वट्ठा पे जाबे। हाँ, जहिन मिले। ठीक बा। ठीक बा? ठीक बा, ठीक बा। ठीक बा भैया, जय राम। जय राम। जय न पुदीना। हाँ। घरे वाले भूसा के मांग करे यहाँ, और भूसा हमका चाही, और भूसा कहूँ देवावा। और जा। चलो, वही बरिया एक जने बेचत रहेन है। पाँच छह गोरू कहे घरा वाले गाय और लेवैया है ना, हाँ। तो भूसा जरूरी है। अरे हे पुदीना हे। हाँ। अरे रुका राजू, भागत चला जाता है, तुहिन से काम बा। अरे राजू, तुहसे कहे रहे हैं कि भूसा एक जगह बिचात बा। हाँ। केहू ले बताया, केहू ले? हाँ, नहीं लेवैया, हाँ। कहता चला दिखाई दे, तू घर रहबिन ना करे। हम कहे चला खेतों। चला कौनो बात ना, हमार छान उठत रही, हम उहे उठवावे लागे तो देर होई गे। हाँ, कौनो भूसा बात। चाही? हाँ भैया, हमें इनका चाहत रहा भूसा। 600 रुपया कुंटल बेचात बा एक जगह। अब हम देख के आवत ही, वह 600 रुपया कुंटल बेचत हा, ओसे नीचे देख तैयार है ना। अब तुमका लेक होय तो बतावा। पुदीना महंगा बा कि सस्ता बा? महंगा बा। हैं? हाँ। भैया महंगा बतावता। लेक होय तो बतावा, ना हम दूसर ग्राहक देखी भट्ठा वाले यहाँ उन्हों ले ली हैं, पथेड़ा थेड़ा है। हम मान भैया, अब तो पन्नी हम देखे न हम कि भुसवो ना आए। लेक बा भुसवा? हाँ, ठीक बा। लेकिन हाँ, हम 600 रुपया अपन कमीशन सहित बताए ही भैया, ओमा 100 रुपया हमार रहे। चला ठीक बा, तू देवाइन देता भुसवा, इहे बा बहुत जरूरी। हाँ, हाँ, तो ठीक बा, हमका 100 रुपया दे दे है। हाँ, ठीक बा। कमीशन हमार। ठीक बा, बाकी ठीक। तोका हम भुसवा देवाई देबे, बाकी और गोरू बछरू तोका लेवे के बताया। ठीक बा। सही बा पुदीना? हाँ, सही बा। लेकिन भुसवा कै कुंटल होए पूरा आपके? भुसवा जौन बा, 1 बीघा के डाँठ बा, जेमा 4 कुंटल भूसा निकरा बा। 4 कुंटल? हाँ, मान के चला, 6 चौक 2400 रुपया पड़े। हाँ, तो लावा कुछ भेज देते ही, ओकरे बाद जब लइया लागब, तो पूरा दे देबे। हाँ, वो तो हइये बा, कैश है, कैश दे दे हमका। कैश ना, ना। तो ऑनलाइन कर दे। हाँ, ऑनलाइन कर दे। भेजता है? लावा भेजिन दी। 2400 पूरी भेज दे दे। हाँ, हाँ, भेज दे, कौनो दिक्कत नहीं ना। ठीक। हम ईमानदारी धंधा करी थे, बेईमानी के ना भैया। अरे ना है, भेज देते ही, ओकरे बाद देखा, चली गए। हाँ, 2400 रुपया आई गई बाटे। ठीक बा, और जाए के वहीं उनके सोनू वाले में बाजा के भर ले है। ठीक बा? चला, ठीक बा। उनके खेते में। उनसे कौनो बातचीत ना किहा, हम उनसे बात कर ले ही। ठीक बा, ठीक बा। ठीक बा? ठीक। ठीक, चल। चला, पुदीना। चला। चला देखी हो, भुसवा उसवा बेचे के कहे रहे देवर भाई, देखी बेचाएन उचाएन। अरे वाह बाटे, भुसवा मा बेचवाया भैया कहे रहे। अरे भुसवा तहार बिच के बा और पैसवो कुल मिल के बा, तू टेंशन कौनो बात का ना ले। जितने में कह रहे उतने में बेचा। अरे हाँ यार, बिचवाए थे भैया, तोहका 300 रुपया मिल जाए। मोबाइल ये ले है? हाँ भैया। हाँ, लावा हम नगद भेज देते ही यार। बाकी भूसा वे भरत हाँ खेते में। भरऊ लागेन हो इतना जल्दी? अरे, तुमका जरूरत रही, हमका पैसा दे देन, हमका ठीक बा, चला, भर ले। ठीक बा, ले भेज दे भैया। रुक, 1 मिनट। रुकिए भैया, बुति गए। हाँ। देखा, पहुँचा? हाँ भैया, आइगी 1200। आइगी भैया, हाँ। भैया, बहुत बहुत धन्यवाद, बेचवाए देहा। ठीक बा? हाँ भैया, हाँ। ठीक बा, चलत है। नमस्ते भैया, नमस्ते। चल, नमस्ते। हमारी। नमस्ते भैया। नमस्ते। भूसवा भरत हा कि ना यार? पहली बार इतना सस्ते में हम भूसो बेचे है, यो भरे न होइए, हमें यार गन्ना बोए के बा खेतवा में। कहो पुदीना। हाँ। इहो बतावा, ई 4 कुंटल भूसवा बा कि ना सार? ई 4 कुंटल से ज्यादा बा। सही में? हाँ, सही में। अरे राजू, तब तो सही बा। का हो, तू ही ले आवा भूसवा राजू? हाँ भैया, हम ही खरीदे हैं। जा राजू, तू भूसवा बड़े सस्ते में खरीद लेहा, ई हमरे त रहन है। का बात करता भैया, ई 600 रुपया कुंटल भूसा तोका सस्ता लागत बा? 600 रुपया में देहा हो? और का? हमका तो राजू 300 बताए हैं। सही में? हाँ यार। पुदीना? हाँ, अबे बात भर रही 600 में। हाँ यार। यार भैया, ई तो हमरे साथे बहुत तगड़ा धोखा बा यार। जमीनी उमीनी दलाली सुने रहे, भूसो क दलाली होए लाग हो। 600 रुपया तोसे लेहे बा कुंटल के हिसाब से। हाँ। 4 कुंटल भूसवा रहा हमार। हाँ। मतलब 2400 रुपया भय रही। हाँ, और 2400 ये रुपया। यार, हमका जितना देहे बा उतने अपनो लेहे बा। कितना? 1200 देहे बा हमका। हो यस दलाली हो, जितना हमका बेचे पे ना फायदा भा, उतना तो राजू नहीं के ओकर दलाली का एक मिली है। चला ठीक बा, गाँव एक थैन मिली है तो बांध के मारा जाए यार। चला अब तो तू खरीद ले या भूसवा, जान ले अब घरे खाया, ले जा, तोहका ना टेंशन राजू, तोहका तहा बात है, तोहका 200 में दे दी। लेकिन वो सार यार दलाली के एक लई गए, ओका मारब बहुत जान ले, जहाँ मिले वहीं मारब हम। यस दलाली। तुरंत फोन करब तोरे ले, तुहूँ आया। बहुत तूने बताया। हाँ, हाँ, बस तुरंत। पुदीना? चला। बहुत मारा जाए। भैया का आज हटाए लेबे हो, काहे? कहो भैया, आज का हटाए उटाए लेबे हो, आज भरवैया रे खेतवा, हमका गन्ना उन्ना बोए के बा। का भा राजू, फोनवा कह रहा का बात आ गड़िया? हाँ, आवतिन ब्या। सारे कहाँ पहुँची बा, कब बस तो कहा था आवत ब्या। फोन करे रहे बस आवतिन, हाँ। चली भैया। ठीक बा भैया, हो ये ठीक बा भैया, भर ले, ठीक बा, ठीक। ठीक बा भैया। जय राम। जय राम भैया, जय राम। तू तो फंसा दिया हमका। ससुर पानी खोले के बाटे। अरे यार ससुर, लागत बा चबिये भुलाई है का यार? चाबी ना रहे, लावे के पड़े। सोचे पानी खोलाई दी, ओकरी बाद जाई चखना और दारू लेके आई। देखिया, हम कहत रहे यही मिली है ना, आज 5 दिन दौड़ावत हा। सही कहा था, पैसा सब ले लेक बा। ले और ना दिए सारू ना तो फिर कुटबो करा जाए। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। है, रुका तो हो। पुदीना पकड़ जल्दी। और पुदीनवा। आगे ना आते। अरे, ई केस निचवा पकड़त हा यार तू? सोचे ऊपर ना पकड़ पाए, निचवे पकड़ ली। अरे तो काव करे पकड़त हा, ई तो बताओ ब्या। बस, चलिए। अरे भैया, काहे पकड़त हा, ई बताओ ब्या। भूसवा वाला पैसवा। अरे तो भूसवा वाला जितने कहे रहे उतने देहे ना है। और दललिया कितना ले रहे हैं? दललिया 1200 रुपया कमान रहे तोहरे सबसे बस। और हमको कितना दे रहे हैं? अरे भैया, उतना न करब तो चले कैसे? अगर तू हमार पैसा लेहे होते ना, हाँ। हम कैसे मांगित जानता है? बतावा। एका छोड़ा बतावत है। यस पैसा मांग जात है। तो? हे, ऐसे पकड़ित। यस मांगित। काहे मारत है? अगर हमका पैसा मांगे के होत, हम यस थोड़ो मांगित। कैसे मांगते हैं? अपन पैसा कैसे मांग जात बताई? बतावा। बतावा। हे, ऐसे पकड़ित नहीं रहा तो बताई तुमका। अरे रुक बे, हमारे पैसा लेके हम इनका मारा था। ए, रुक जा तो भैया, काहे तू सब पकड़े हम मारत है, बताओ क्या? हाँ, रुक जा, हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा बा भैया, तो पैसो मांगता है। जा, पैसा दे। जा, तुरंत दे। गिन ले। ला पैसा गिनी तो। चले हियाँ से, तोरे सबका दलालियो करी, तो तोरे सबका मरबो करी। सही कहा यार, पुदीना, लेकिन पैसा तो मिल गया यार। मिल गया यार, लेकिन मालिक का करे? मारिस तो गलवा उलवा लाल हो गया। यार पुदीना, मारे के मन बहुत कहत बा, लेकिन अब पैसवा दे दे तो बातें खत्म होई गई बा, कैसे मार पाई बतावा? चला घरे हल्दी पिरिया देवा, रखवावा। चला, चला, का बताई? अरे पैसवा तो हमका दे ही नहीं करहन। ए, दू घूंचा, एक दू झापड़ दई पैसवा देन, कौनो मजाक थोड़ी है। तोहे सबका भले मारी, तो ओए दलालन के साथ पकड़े पड़ी, तोहे सबके साथ थोड़े। बैठा रहा, बैठा रहा, साहब, दलाल के साथ पकड़ेंगे, चल। सारे, तू ही बताया, तू ही तो दिखाए रहे, हाँ?